बड़ा नीक लागी, बड़ा नीक लागी, सुड़सुड़ावा कै सब्जी बड़ा नीक लागी। बड़ा नीक लागी, बड़ा नीक लागी, सुड़सुड़ावा कै सब्जी बड़ा नीक लागे। अरे बहिनी, हमरे बगिया मइहाँ एतना सुड़सुड़वा निकसा रहा, एतना निकरा है, मारे भुंडी, मारे भुंडी के भुंडिये भुंडी देखात रहा। अरे बहिनी, गोबर बहावे गएन, अरे हम गोबरा वहीं फेंक दिहन, घुरो बहावे नाई गएन, और निकार के लायन है बहिनी, और पूड़ी बनाई के धई लिहन है, और चाउर चुरत है, और बहिनी जाइत है बढ़िया चटक के मसाला पीसब सिल पर, बढ़िया खूब बढ़िया गरम मसाला वसाला, और बहिनी छुनुन मुनुन छौंकब, और देखियो केतना नीक के सब्जी बनाए बढ़िया चटकारदार, और खाबै, और ललका दखिना भतार काटो, सुंघहू न पइहें कि हाँ सुड़सुड़ो के सब्जी के कौन मेर खुशबू हुअत है। अरे ललका जिज्जी, देखत ही मोटका जिज्जी के जिनवा काव धरा है, देखत हिउ? हाँ दखिना, देखी तो है बहिनी, हम्मे तो लागत है सुड़सुड़वा धरा ही, मोटकी कहाँ पाई गए। अरे ललका जिज्जी, हम्मे लागत है ना कि चटकिलिया के बगिये में से चोराए लेके आई हैं। हम्मे यह लागत है चटकिलिया का बतावे के परी। और अपने सबके बगिया में तो निकसई नाई है, तब चटकिलिया के बगिया में से लाइन हुइहैं और केकरे बगिया में से लई हैं। अब बहिनी जाई थे सब्जी बनावे, खूब नीक के सब्जी बनाइब, और सुड़सुड़वा के सब्जी खाए के होए तो आपो सभे चला आवो, भैया बाबू वीडियो देखे वाले। और वीडियोवा जब नीक लागे तो एक लाइक जरूर कइ दियो। अगर आप चैनल पर नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कइ लियो, और भैया बाबू ऑल वाले घंटिया पर जरूर दबाई दिया करो कि सबसे पहले वीडियोवा आप लोग के पास पहुँच जावा करे। और हमरे दुई जनी देवरान ही देवरान, तो उन्हें सबका आँखी न देखाई सुड़सुड़वा के सब्जी कि आँखी देखाई दी। अब्बे करी थे झिनकुआ के बप्पा लगे फोन, आवे उन्हों खाई लिए। और भैया रसोई में यहाँ ताला मार के जाबे, घासी वासी जाबे, नहीं तो ई भतार काटिन कुल चोराई ले जइहें, खाई लेहें। अरे मोटकनौ, तू खाली बनाई भर हो तब देखो तमाशा। अरे मोटका, हमरे सब ना खाए पाइब तो तुहू ना खाए पाइबो। अरे हाँ दखिना, हाँ, उहे वाली हाल है, चोरी के माल बोरी मइहाँ, तो इन्हों खाई ना दिया जाई, इन्हें हथियों का खाई ना दिया जाई। अरे बहिनी, सुड़सुड़वा के सब्जी तो होइगा बढ़िया, धनिया वनिया छोड़ दिहन है। केतना महकत है, इहे जरा कहत है कि सूंघत रही। बड़ा नीक के महकत है। अरे भैया बाबू का कही, अरे सब सब्जी फेल है सुड़सुड़वा के सब्जी के आगे। काहे कि भैया ई निरहे के रहत है ना, हाली मिलत उलत तो है नहीं। ई जब कसकई बदरा गरजत है और तड़कत है तब ई निकसत है भैया, भुई फारी के। एका भुई फरबो कहा जात है भैया, बहुत नाव है एका। भुई चिपटी, फुलंगी, सुड़सुड़वा, बम गुआला और भैया बहुत कुल कहा जात है। तो भैया वही सब्जी बनायन है, बड़ा नीक के महकत है। सूंघी सूंघ के जियरा भरा जात है। अब भैया बनाई भएन है, जाई ले आई ठंड ठंड पानी नलका से चलाए के, तब बढ़िया से बैठ के खाई। अब बूढ़ा गई ही कहूँ टहरे, हमरे झिनको बप्पो गए हैं, बहे हैं, तब उन्हों सब खाई लेहें। ला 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 ला। मैं तो नाचूंगी सुड़सुड़वा का सब्जी खा के, मैं तो नाचूंगी सुड़सुड़वा की सब्जी खा के। ला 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 ला। अरे भैया, आज हम तो सुड़सुड़वा की सब्जी खाए के बहुत खुश हैं, बहुत सब्जी बनाए ने, बड़ा नीक के बनाए ने, अभी पनिया ले आई तब खाई भैया बाबू। अरे दखिनैया, भाग चल जल्दी से, नहीं मोटकी आई जी, भाग, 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 हम पुड़िया लिया नहीं तो सब्जियाँ लेके भाग बहिनी, भाग। हाँ ललका जीजी, जब इन्हें खाए ना दिया जाए, इन्हें हथियों का खाए ना दिया जाए, एक्को कवर, खूब नाच नाच गाय गाय बनाए नहीं बढ़िया सुड़सुड़वा के सब्जी। अब खाई हैं, बाबा जी के ऊ खाई लेहें।